बताओ हमारे झिनकू के पप्पा, हाल चाल ठीक बाटे? हाँ, हमरहू ठीक बाटे, इहे लेटे रहन, आराम करत रहन। हाँ, थक गए झिनकू के बप्पा हो, गन्ना अन्ना छिल के आई। हाँ, गन्ना छिल के आयन, कोयर काटन, कुल मतलब जौन टंट घंट करे रहा, करे रहन, खा के दुई कवर इहे लेटी है। हाँ, नाही, नाही, अबहिन नाही। नाही, और सब ठीक बा, बूढ़ा उढ़ा ठीक है तोहरा मामा। हाँ, बा तुहूँ जस बाटो, हाँ, नाही त एक एक बात करे ले। हाँ, अच्छा, नाही, हमरे भौजी फोन करे रही, कहत रही कि अब की अतरवा के चली आऊ, हाँ, खसी चढ़ी। हम कहन ठीक बाटे, झिनकू के बप्पा से पूछब तब बताइत है। तो का कहते झिनकू के बप्पा, अतरवा चली जाब? हाँ? अरे हमार झिनकू के बप्पा, थुंकू थुंक हमार झिनकू के बप्पा, जाए कहे के लिए। अरे हे झिनकू क अम्मा हे, जवन छत पे चौरा फैलाऊ, कुल चिरैया खा डारत हई हो, कहाँ हयू? हाँ? हाय रे दादा, हाय रे मोरी मैया, गजब होइ गए। अरे हमारे झिनकू के बप्पा गजब होइ गए। आ? अरे ई ना पूछा, का ना पूछा, ई कहा, हाँ। अरे चाउर धोए फैलाए रहन है, फारा बनावे खरते, मारिन पूरा चिरैया नाश कर डारथिन, एकदम खा डारथिन रे बप्पा। इतना मेहनत से धो के फैलाए रहन है। तोहरे अम्मा से कहे रहन कि अम्मा हो रखाओ चिरैया उरैया देखियो, हाँ, लेकिन नाही, वो नजरे काहे कहाँ दीवाना है सुबह बसा, उनके पता नाही लागत बाटे। अरे झिनकू के बप्पा फोनवा रखा, जाए देखी तो। हाँ, वृक्ष के मम्मी है बतावत हैं कि तोहरे छता पर तोहरे चौरा कुल खा डारती आटे। जाए देखी तो झिनकू के बप्पा हो। हाय रे बप्पा, इतना मेहनत से फैलाए रहन हम, धो के चौरा मारत हैं, चिड़िया भतरा काटे खा डारत हैं, लागत वनन के कौनो चीजिया आटत नाई। धनवा रहे त पेड़ा में से शुरू के ढरिया है, और घरा धो के फैलाए तो वनन के नाई आटत है, कनखिन के। हुर्र, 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 हुर्र। अरे मोरे बप्पा हो, अरे मोरी मैया हो, पूरा चौरा चिड़ियावा भतरा काटी खा ढेस का बतोरियन का, उनका पेट में आग लागे है। अब बुढ़िया, बुढ़िया टुरिया काहे कहाँ के भतरा काटी कहन है कि आग रखावा, रखवा है। आज रह जान है भद्रा उतारा तब यहाँ ठौरी हुई है। मने हो देखा बुढ़िया से कहन कि बूढ़ा हो तनी चाउर फैला हुई, अब चिरैया देखा खातु ना चिरैया जुठार दी चौरा। कहत है कि हमार गोड़वा पिरात तो सीढ़िया चलत चलत, हाँ। अब्बे बिटियन के फोन आ जाई, तो भतरा काटो तो दुनिया के जांगर हो जाए, दुनिया के जानंग हो जाए, हाँ। हे छत पे कूद कूद कोड़लाच कोड़लाच बतोई है, हाँ, यह छत पे, वह छत पे, हाँ, और यह गली, वह चकरोटे, वह खेत है, तब नाई उनके जंगर में घुन लाग रही है, बुढ़ंचो टुढ़ंचो का। आज उनका भद्रा उतार लेवावे जो घरे काइन कहाँ गए घर दुआरिया दियावे। अरे हमारे जिज्जी, काव होइ गए दादा, काव होइ गए? अरे मोरी मैया हो, हम तो जानी केहू छता पर से गिर गए दादा हो, इमर चिल्लात हो। दौड़त दौड़त आवत रहन, सीढ़िया लड़बड़ाए जात रहन, भल कहा गिरन नाई। हाय रे दादा, काव होइ गए जिज्जी, काव होइ गए? हाँ जिज्जी बताओ, हमारे जिज्जी कुछ बोला, काव होइ गए दादा? हमरे सब सनपात के मारे राम हो खनवा नवा छोड़ के भागत आवत हई कि देखी हमरे जिज्जी काव होइ गए। आ जा लड़का देखना का बताई बहिनी, ए बुढ़िया हमार मारे बे एकदम मत के ढारे बे, एकदम मत के ढारे बे, हाँ। अरे गियर उयर छिलके आए ने, दुई कवर खा के लेटी रहन, और ये फैलाए के चौरा हम कहन कि बूढ़ा हो चिरैया देखा करू, अब्बा हम आए तब देखब। अब बुढ़िया टुढ़िया काइन कहाँ भाग गई, एक दुई तीन हो गए। तो का कह जाता उनके पतोहिया एक बताई है कि तोहार पूरा चौरा चिरैया खा ढारतिया। तब दादा हम दौड़त दौड़त आवत है। अरे बाप हो, मने इतना मेहनत से धोएन है, अब राम जाने यह जीव करत बा, किता हम मर जाए, किता मार ढारी। हाँ, आज देख रहे, आज कुछ ना कुछ तो जरूर होई, किता वो नहीं रही है, किता आज हम ही रहब, आज निपटारा होई के रही। हाँ बड़की जिज्जी, ई बात तू सही कहू, तोहार बुढ़िया राम जाने इतनी कुदनी आटे, इतनी नचनी आटे कि हम काव कही। अरे वही पच्छू टोलवा जात रही, हाँ, फोनवा बतुआत रही का इनका रे बिटिया से, और वही पच्छू टोलवा जात रही बरबरात, हम कहन जा भगवान, काइन किया तोहार कनवा फटी। अरे जा ललका जिज्जी, तू जैसे हऊ दादा, मने क्या बतुआत बा तो काहे तू सरापत हऊ, हाँ? मने वो अपने फोन से बतुआत है, हाँ? मने काहे तेज कहा तू जिज्जी? अब भाग देखना या भतरा काटी तो और गुस्सा में आवत हूँ। मने और का, देखी तो कुल कमुआ हमरे बड़की जिज्जी करे के परत है, बुढ़िया टुढ़िया, या खेते वह खेते, या घर दुआरी वह घर दुआरी, या छत पे वह छत पे, हाँ? ऐसे नचती रहत, हम देखी त अपने घर से, हाँ, कौन कौन कला छला एकर बुढ़िया खेलत है, हाँ। अरे जिज्जी, बूढ़ मिले तो वैसे ना, तो बूढ़ सारे मिलबे ना करे। अरे जा देखनैया घुघटारो, राम जाने तोरे यस बूढ़ मिला होते न, तब मैं बड़ा खुश रहत, हाँ, बतासा बटोए तो बतासा। लेकिन तोका बहुत नीक बूढ़ मिल गया ना, तोर उल्टा गोड़वा दबावत है। हाँ बड़की जिज्जी, अब बटुआ ढारा, मने 4 बजत बाटे दादा, और चला कूस बेतुआ तो खोड़रावा जाए जिज्जी हो, साग वाग बनावे का है। हाँ, हाँ, ललकी ही नाते तो कहन बटुअर दी, अब बुढ़िया टुढ़िया काहे कहाँ कोड़ला चतियाटे हैं, और जाए साग सब्जी बाजार से नाए मंगवाई हैं, तो कुछ तो हमें जुआस करे के परी अपने पेट खरते। चलत है साग लाइब खोट के, हुए उबाल के छौंकब, अब भात बनाइब, खा के सोए जाओ। हाँ, आज पूछब नाई बुढ़न चो खाना पीना, हाँ, खाए चाहे वो इच्छिन हुए। ललका देखना है, इतना गुस्सा लाग बाटे, इतना पितकवा पे चढ़ा बाटे, जैसे हमार चाउर चिरई जुठार दीस, राम जाने हमार खुनवा ऐसे खलबल खलबल खौलत बाटे। हाँ, आज आ जाते हैं, आज आवे संझा के बूढ़ा, आज उनके मर्डर होई, मर्डर। हाँ, आज चाहे देखू तमाशा, आओ देखे ललका देखना, इनवाइट करत है यहाँ। आज बुढ़िया टुढ़िया के, आज उनके हम छक्का छड़ाई लेब, हाँ, छट्ठे के दूध याद दिला लेब, बुढ़ंचा भतरा काटो खाए। अच्छा ठीक है, हमार जिज्जी ससुरा झगड़वा करो, जल्दी जल्दी बटोरा, हमार जिज्जी चला हो सगवा खोटे, नाई ते सीत पर जाई गेहुआ खेतवा में। हाँ चला चला ललका देखना बहिनी चला।